वीडियो देखे से पहिले भैया, जे चैनल ना सब्सक्राइब के हुआ, तो नीचे भैया ऐसे ललकी बटन होए भैया, ये बटन का दबाए के करिया कर दिया जा भैया। ओकरे बाद में ऊपर वाली घंटी दबाए दिया जा भैया। ये भैया हमार नवा चैनल आए, एकर नाम है बनवारी काका कॉमेडी। भैया आप सब हमें सपोर्ट करें भैया, वीडियो भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा, लाइक करा और भैया चैनल का सब्सक्राइब करा। और भैया आप सब वीडियो पूरा देखा करा, जौने से भैया हमरे सबका खुशी हुई और अगली वीडियो भैया उससे और मजेदार बने। और भैया आप सब कमेंट करके बतावा करें वीडियो कैसे लागत है आपका। हमें तो लागत है भैया, एके कोनो खास नात रिश्तेदार खत्म भवा है, तब्बे ई मोटकी इतना रोत ब्या, नहीं ते के मजाल बा कि एकरे आँख में आंसू आई जाए। हमार सरवा तो ना सार खत्म होइया, कोरोना के लक्षण ओकरे में सारे देखात रहा थोड़ थोड़। चली पूछी तो। अरे चुलबुलवा के माई, अरे का बात है रे, इतना रोत काहे है? केहू एक्सपायर होइगा का? तोरे नैहरों में केहू खत्म तो नहीं होइगा रे? तोर माई तो नहीं खत्म होइगा चुलबुलवा के माई? हे भगवान, हमरे सास के आत्मा के शांति दिया। का कहे? हमार माई मर जाए? अरे मरे तोहार माई, तोहार खानदान मर जाए। अरे तब का ओवर गावन दई के मार रोवत बाटिस? जवन नेनुआ तो रोई बोई बैठाए रहा, कुल कौनो चोर चोराई तुल लेगा। का कहिस रे चुलबुलवा के माई, नेनुआ आपन कुल तौनो तू लेगा? अरे राम हो, एतना मेहनत से वका पाले पोसे रहन, खाद पानी दई के बड़ा किहन, फरा रहे एतना नीक नीक बड़वार होइगा रहे तूरे लायक। कवन सार चोरवा चोराए के तू लई गवा, कवन सार चोराए के लई गवा हमार नेनुआ तूर के? ओकरे सारे के पचे ना, चोरी के चीज कब्बो हजम नाय हुअत। बतावा भैया, इतना मेहनत कइके हम नेनुआ बोएन बैठाएन, खाद पानी दई के तैयार किहन। अपने नानी खीस भैया, कौनी उखान हेर हेराई के देसी नेनुआ के बिया लाए रहन। इतना दिन से लील गा साँड़े से रखाए के बचाएन भैया। अब सार पता नहीं कवन चोर इतना सारे को छिन्न होई जाए ओका। सार हमार कुल नेनुआ तू लइगा। इतना नीक फरा रहा नेनुआ, बड़वार होइगा रहा, पता नहीं सार कवन चोर चोराए लइगवा। जवन चोर सारे हमार नेनुआ चोरा के लइगा है, सारे तोहरे हजम ना होए उ। ई ना सोचा सारे कि बना के नीक के खाब्या, सारे पचे ना तोहरे उ। तोका सारे अपच होइ जाए अपच। हगबा सारे पोकबा सारे दौरी दौरी। सारे डायरिया पकड़ ले तुहे, सारे कोरोना होइ जाए। अपने गाँव के मेहररुआ बहुत चट्टी ना है, उन्होंने कुल लई आई हुई है तूर के। दूसरे खेते में साग सब्जी तूरे में शर्मे नहीं लागत उनका। तूरत के ओकरे सांपे गोजर नाई काटेन कि मरी जाए वहीं। हे भगवान, जौने हाथे से हमार नेनुआ तूर के लई गए हुए, ओके वो हाथ कोड़िया जाए, क्या पड़ जाए ओकरे हाथे में वहीं। हाँ? अरे राम हो, हे देखत हा हो भैया, ई तो सारे बतियो ओतियो नहीं छोड़े हैं। अरे सारे जौन कुल फुलान उलान रहा, सारे कुल झाड़ दिहिन। हे भगवान, सारे इतना उछिन्न कई दिहिन, सारे कुल पेड़वे हमार। जवन सार हमार नेनुआ तूर के लई गबा, ओका सारे के हम छोड़ब ना। आज राती में आए यहीं ताक लगाए के बैठा रहब। देखी सार कौन आवत चोरावे हमार नेनुआ। नेनुआ का, नेनुआ तो सारे लूटी लई गा है। सारे चोरे कई दिन से परका हैं। हमरे खेते के सब्जी सारे मुँह लाग गया है। तोरी भाई खीरा कांकर वांकर बोए है, अब भाई रखावे परे नहीं, सारे यहू कुल सारे तूर ले जइहें। आज वही जोंधरी खेते में भैया, वह अपन करिक्का कपड़ा पहिर के बैठा रहब। हाँ, राती में सारे कौनो देख नहीं पावे। देखे सारे जैसे अइहैं, सारन के ऊपर एक्कई लाठी मारब, सारे वहीं गिर परिहैं। देखे सार कौन चोर आवत है, सार जब पकड़ मिल जाए, सारे को वहीं बीसन लाठी मारब। लटार लटार वहीं मारब सरौक। जितना हमार खीरा कांकर नेनुआ तरोई सार खाए हुए, सब सारे को वहीं निकाल लेब। बतावा भैया, हम तो सोचे ना नेनुआ के तरकारी बढ़िया बने और चाँप के खाब, दो रोटी एक्स्ट्रा खाए के सोचे रहेन, लेकिन सार पता नहीं कौन सार चोर सार ओका उछिन्न होइ जाए, सार चोर, चोर सार अपंग होइ जाए, सार हमार मनसब सार पानी फेर दिस। चल चुलबुलवा के माई, नेनुआ अपने सबके भाग्य में नाय लिखा रहा रे। तब का आज सब्जी बनाई? का बने खनवा? सालन वालन कुछ बाय नाय। बना चुलबुलवा के माई जौन कुछ हुए, हमारे लागत बा नून तेल अपने किस्मत में लिखा बा। का करी, हमरे कुछ समझ में ना आवत बा जाने। चल थे वही खिचड़ी उचड़ी बनाए रख दियो। तो का यह चोर या चुट्टिन हमें चोरावत मिली जाए तो ओका हम छोड़ब ना, ओका यस हाल करब कि उहे जाने। चल बना रे, जवन खिचड़ी फिचड़ी बनावे के होए, तो हमार एकदम डिस्टर्ब होइगा। सार जो पकड़ आ जाए तो ओका सारे चलते चूल्हा उल्हा बार, हम यहाँ ही एक ही कौनो आइडिया लगाई, सारे पकड़ी। भैया तोहरेन सब यार कौनो उपाय बतौत्या हो, ई चोरवा के सारे पकड़े के ताईं। हाँ भाई, नहीं कीरा कांकर बोए ही भाई सार, उहो न चोराइ के लइ जाए सार। का बताई भाई, एतना नीक के हरियर हरियर नेनुआ रहा यार भाई, भुलाते ही नहीं ना। कैसे पकड़ी सारे चोरवा का? कि तब बिहान सवेरे वही मैदाने के वारी रही, वही वारी सारे कुल आवत है हगे। कुल के सारे के देखी कौन सार हरियर हगे बा। जौने का टट्टी हरियर रंग के होए, उहे सार चोर होए। लेकिन यार, ई आइडिया बहुत बेकार बा। भाई यार, तोहरेन सब बतावा हो यार, कौनो आइडिया जरूर बताया जा कमेंट कइके फटाफट। भैया, अगर वीडियो तनिको नीक लाग होए तो भैया वीडियो को फटाफट लाइक कर दिया जा, लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा भैया वीडियो का। और जब भैया अभी चैनल ना सब्सक्राइब किए हुआ तो नीचे ललकी बटन दबा के भैया ओका करिया कर दिया जा, ओकरे बाद में भैया ऊपर वाली घंटी दबा दिया जा।